चला भैया, हम तो करवा चौथ के लिए एकदम तैयार होइ गए है। काऊ कमी? अच्छा हाँ, नथुनिया रहि के बाकी। एक दिन पड़ोसन के कब्बे के हम बोले है यार, तू तैयार भई रहा, पता नहीं का करता है, तैयार हैं कि नाहीं हैं। हमें देखी पड़ोसन पहिले जर के जल कुकड़ी होइ जाई, कहीं, "अरे वाह, तू तो कितनी सुंदर यार, फंस से कितनी सुंदर लागत हू।" वो हमेशा हमरे पहिने ओढ़े पे हमेशा नजर डालत रहत हैं। हम तो एकदम माता माई लागत है। और कोनो कमी नहीं थी, बड़ा चूड़ा उड़ा को मस्त पहिन ले है। चलो भाई, एकदम मस्त फर्स्ट क्लास होइ गए है, टकाटक। हम आपन पूजा के थरियो तैयार कइ ले है। अबे पड़ोसन अब चली, उन्हें 4 घंटा और उन्हें तैयार करवाई। जय हो करवा चौथ माई की, हमरे पति के बहुत लंबी उम्र दे, और सबसे पहले तो पड़ोसन के थोड़ा दिमाग ठंडा रहे के उम्र दे उन्हें। चली बहिनी, पड़ोसन से बोल दे कि चला हो, चांद अब निकलहे वाला बा, पूजा पाठ में कुछ टाइम लागे कि ना लागे? ओ मेला 3-4 घंटा उन्हें सजे बजे में इतना टाइम लग जाए कि पूछा मत। हमें देखी तो ऐसे जल जही, अरे वाह, वैसे हमें जरत रहत हिन देख के। ए, का हो ए? ए मन्नू, अरे बाऊ की नाई बहिनी घर? ए मन्नू, ए बहिनी सोई गए हैं कि हमें लागत हमें छोड़ के चली गई। हमें पता रहा कि ऐसे ही करिही। जाई भीतरा देखी क्या, भीतरा देखी भाई, हाँ, अपन सकत मिटाई ली। का हो? तो पूरा गेट फेट लगाए धरे हैं। 9 बज गयन, चाँदो निकल गयन, लेकिन ना अब्बे आए ना, पता नहीं कहाँ रह गयन, इनकर कुछ पता जता चलते ना बाटे। का जनी कौन जो ना ऑफिस में इतना ड्यूटी करत है ना कि आज उनके लिए ड्यूटी इतनी इंपॉर्टेंट है कि ड्यूटी छोड़ते ही ना बाटे। नहीं ना सोचत है कि हाँ, हमार मेहरारू भूखे प्यासे बेचारी तड़पत होए, हम चली जल्दी। एक काम करी, फोन लगाई, पूछी कब तक अइहीं। जाता है बेल। हेलो। हेलो। हाँ, कब तक अउबा हो? अरे, हमें आज लेट आएगा आने में, लग रहा है कि ऑफिस में काम ज्यादा था, इसलिए हम लेट हो गए। अच्छा, और आप क्या मतलब? करिए, थोड़ा पानी वानी पी लीजिएगा, हम आ रहे हैं। अरे यार, क्या मतलब, रोज रोज के वही नौटंकी। ठीक बा, कम से कम आज के टाइम तो तू सही से आई गए होत्या। तोहे पता बा ना, हम तोरे बरे करवा चौथ भूखी है, पूरा दिन भूखे प्यासे मरत है। एक तो ऊपर से कामो धाम करे के पड़ता। तू ना पता ना कौने मनसेधू बाटे, हमरे कुछ समझे में ना आई आवता। कुछ बोलबा, गूंग रहा बा। मैनेजर से बोला था, लेकिन उसने काम मेरे को ज्यादा दे दिया। अच्छा, तो उनसे कही ना पात रहे अपने साहब से कि आज छुट्टी दे, हमार मेहरारू करवा चौथ भूखी आई, हम इनके देख के बरत तोड़े। अच्छा, आप पानी वानी पी लो, मैं आ जाऊंगा, बस आधे घंटे 15 मिनट में आ जाऊंगा। आप पानी वानी पी लो, मैं आधे घंटे 15 मिनट में आ जाऊंगा, ऐसा होता है क्या? मतलब हम तोहे देख के बरत तोड़ब, समझा कि नहीं? तोहरे बरे भूखी है, अब अपने पानी थोड़ी ना पी लेबै। एक काम करा, जल्दी से जल्दी ना छुट्टी लेके हमरे पास हाजिर हो, समझा? ठीक बा? अच्छा, ठीक है, मैं आता हूँ, मैं अपने मैनेजर को बोलता हूँ, फिर आता हूँ। ओके, आता हूँ, आता हूँ। हाँ, हाँ, आवा, नदीगाड़ू बड़का इंग्लिश छाँटे बना, हाँ। आता हूँ, आता हूँ, बड़ा। अब बतावा, सब पड़ोसन चढ़ गई हुई छते पे, अपने अपने दुल्हा के निहारत हुई, और हम हियाँ बेडे पे इनका नदीगाड़ू के लेके पड़ी बानी। हमार किस्मत ही खराब रही। अब आ पड़ोसनो आवत हुई चमकावत झमकावत हमें जरावई भरे। जानता हूँ, हम देखा इतने हजार के साड़ी पहने, इतना जन है महंगा कपड़ा पहनी थी, इतना महंगा ज्वेलरी पहनी थी, खाली झूठा ही फेंकत थी। का हो, घरम हाउ कि नहीं? हाँ, बाटी का। अरे, तैयार वैयार होइ गए हो? हाँ, तब का तैयार वैयार होइ के बैठी है, देखत ना बाटू। एक मिनट रुक ले। को हे? का है? पूजा पाठ त ना तू कई हो? नाही बहिनी, पूजा पाठ कुछ नाही करे बाटी। बतावा, करवा चौथ दिन दुल्हा के लगे ऐसे दबका चाहे तो ये टैडी लेके दबकाए हो। अरे मारा बहिनी, हमार जिंदगी ना एकदम नास गया है, समझू कि नाही? का नास है? पूजा पाठ करबू कि ना करबू? कैसे पूजा पाठ करी और काऊ देख के पूजा पाठ करी? हमार मनसेधू जौन बाटे ना, वो रोज जौन है 8 बजे आ जात रहन, आज 9 बज गया, चाँदो निकल आई बाहर, कुल मेहरगुन चढ़ी यहाँ छते पे, लेकिन अबे ना उनकर साहब उनकर छुट्टी ना दिहे बाटेन, कहा तन कि आधा घंटा बाद आओ। अब मतलब बहिनी, हम पूरे दिन के भूखे पियासे, अब आधा घंटा तक हम वेट करी, बताओ, पियास के मारा गला सुखाए सुखाए मारत है। चाँद निकल गया, बदरी घेरे बा, वहाँ छुप जाई ही, तब ही संझा सबेरे पीऊ। तो काउ करी, तुहिन बतावा। अब जब वो अउबे न करी, केका देख के जौन है चली बरत तोड़ी? वीडियो कॉल पे देख के पानी पी ले हो तू। अरे यार, ऐसे अच्छा नाहीं लागत। देखा, दूर रहत इंसान के मजबूरी रहत वीडियो कॉल देखब। अब जब हमरे पास बाटे नो, तो काउ करे हम उनका वीडियो कॉल में देखी? हाँ, यो बात सही है। एक काम करा जानू। का? तू जा, अपन जौन है बरत उरत तोड़ ला, अपने मनसेधू क देख ला जौन है, अपन चलना उलना में, और जब हमार मनसेधू होई तो हम अपन बरत तोड़ब। यही बिना तू पहिले से, 4 दिना पहिले से गांठ जोड़त रहा तू यार, दुनो जने चला जाए संगे। अब काउ करी बताओ, चली तोरा मनसेधू क देख लेई हम। तू हमरे मनसेधू क का देख लेबू, अपने के देखा। उहै बात ना। हाँ। तू अपन जा पूजा पा जा, जब हमार मनसेधू होई पूजब, ना यही तो अपन ऐसे सोई जाबे। ई ना तो चला बैठ के पूजवा पाठ कर ले, तब तक के जना आई जाए। अच्छा। हाँ, तब पूजवा पाठ में टाइम लागे। नाही बहिनी, देखा हमार मनसेधू जब तक नहीं ना, तब तक हम इहाँ से हिलब तक ना। अरे यार, पूजा पाठ में कम से कम आधा एक घंटा लग जाए। चला वहीं पूजा पाठ कर के आ जाए। नहीं, नहीं। हमें लागत पूजा पाठ भाड़ में गवा, पहले तू अउते उन्हीं देख पीबू। नहीं, हम उन्हीं के देख के बरत तोड़ब। देखा, करवा माई पूजा तबे करब, जब हमार मनसेधू होई तब। एक काम करा, तू जा अपन पूजा पा जा, जब हमार मनसेधू आइ जइहीं, तो हम तोहरे लगे आइ जाब, अगर ना अइहीं, तो हम अपन ही पूरा दिन बैठी रहब। जिद ऐसे ठीक ना होते, चला हम सब पूजा पाठ कर जाए, आइ जइहीं। अरे यार, जा ना, हमें ना जाए, हमार दिमाग ना। तू उठा, बताई हम। हम ना जाबे यार, जा, छोड़ा। भाड़ में चली जा, बिना मतलब के आए तोहरे लगे। हाँ, तो काउ करी बिना मतलब के आओ, खाली फालतू बोलती है, हमार दिमाग एकदम अपसेट आए, जा, जा भागा हटा। भतार सनका से इनकर दिमाग सनक जाता है हमरे ऊपर। तोरे ऊपर सनकत नाई बहिनी, देखा आज करवा चौथ हम तोसे ना लड़ाई झगड़ा नाई करे चाहत हई, यही से कहत हई बहिनी, तू जा अपन पूज पाज ले, अपने मनसेधू क देख ला, तोहर टाइम से सब कुछ बाटे, हमार कौन मनसेधू आए हमरे लगे? हमारा वो भाई आए नहीं आए रहा है। अरे तोहार अउते जात हो, हमरे कबे आधा घंटा लागे आवे में। चला तब अगोरा भैया, हम तो जात हई। हाँ ठीक बा, जा। हमरे नसीब में अगोरब लिखा है तो हम अगोरबे ना करब, और का करब? ठीक बा, हमरे नसीब में जब अगोरब लिखा है तो हम अगोरबे ना करब। तू जा अपने मनसेधू के लगे खूब पूजा पा जा भैया, जब हमार मनसेधू ना आई बाटे तो काउ जाई हम झूठे हुआँ पूजा करी? पूजा कई के अपन बढ़िया थाली उली लइके तोहार आगमन करत रही, देखी तू अपने मनसेधू के पानी पियावत, हम ओइसे तोका देखत रही। ना, ई हमसे ना होए। जब हमार मनसेधू अइहीं, तो अपन आराम से विधि विधान से पूजा करब, और हमार व्रत तोड़वइहीं, बढ़िया आराम से खूब बनाए है पनीर चावल, या मार देबे। लेकिन बस जल्दी से आइ जा राजा, पता नहीं तू कहाँ रह गया, कौन ड्यूटी करता। इन्हें आए प्यार से बोलावे बिना के चला हो, कौनो काम में जाइत है तो संगे संगे लिया के जाइत है। 4 दिन पहिले से बोलिन है कि हाँ यार, सब जने संगे एक जगह सब जने करा जाए पूजा पाठ। और आज गए तो डब्बा ऐसे मुँह फुला के बैठे जाए, फुलाए रहे, हमें का करे के, मुँह चलत है अपने घरे। थरिया और ये सजा के कहाँ लेके गए रहू? अम्मा, गए रहे पड़ोसन के लगे, हम कह लिया चली तई पूजा पाठ कर ले। तो पूजा पाठ करे के रहा तो आज का रहा? अरे आज का तोहे ना पता बा, करवा चौथ है आज। तो हमार पैरवा रो छू, थरिया सजावे के पहिले, निकले के पहिले घरे से हमार पैरवा रो छू के निकलत रहू हर साल, भूल गए का ए साल? आय? ए साल पड़ोसन के पाऊ तो भूल गऊ सास के। अच्छा, धर ले। छू के का करबू? अरे तो भुलाए गए अम्मा, एमे पहाड़ टूटे थोड़ी गवा। भुलाए गए, पड़ोसन के लेवे बदे ना भूलबू। और ये तू इतना सज बज के कहाँ जाता हूँ है? अरे तो आज करवा चौथ है ना। बाबू तो बड़बन के हैं। अरे तो बाबू तो गए परदेस। हाँ? वीडियो कॉलिंग पे। पर बुढ़िया बड़ी रोमांटिक बा, हमहू सबसे ज्यादा। चलो ठीक बा अम्मा, चलबो तो हो मंदिरिया पे? नहीं, तू जा, हम अबे आवत हई। ठीक है। तू जा पूजा जल्दी करके आओ पूजा। ठीक है, ठीक है। ठीक है, जा जल्दी से, हम आवत हई। कहाँ जाता हुआ भाई? अभी अंदर मत जाते ही। जा। आवत हई। जल्दी आओ तई पूज के। हाँ, हाँ। अरे माई रे माई, हम सब पहिने त भैया मान जात है, बुढ़िया के देखा मार चमक धमक। एक तो जो हमार पड़ोसन हमार दिमाग खराब कर दी ना, और हम का कही। चलिए हम पूजा पाठ करी। देखिए कहाँ हैं, एनहू के आवे के टाइम नाहीं हो, तो पड़ोसन वाली हाल करब, वहाँ गाली गलौज करब, तब वहाँ आई जाई। चाहत नाहीं है कि त्योहार एक दिन गाली गलौज करी। हेलो। का यार, कहाँ है यार? अरे रानी, बस 2 मिनट, 2 मिनट में आवत बाई। तोहार कब्बे के हम 2 मिनट देखत ही, दिमाग न खराब करा। अरे आ गई, 2 मिनट बस लागे। पियास के मारी है नटाई सूखा है, पूजा पाठ करके हम बैठी यही। जैसे पूरा दिन इंतजार करे हो, 2 मिनट और कइला, आ जा। सही सही बताया, बाया कहाँ तू? बस ये बाजारे में ही रानी, सच बताएं तो 5 मिनट और लगे, हम आवत बाई। बाजारे में कौनो सौती के लगे त नाहीं चला गया, ओका पानी पिया, ओका निपटाई के तब चली घरे। अरे नाही यार, तू शक काहे करत हो हमरा? शक का, इतनी रात के बाहरे जाए के मतलब का है? वो आजुक दिन, करवा चौथ के दिन? दोस्त यार आए रहे, उन्हीं से बात करी। दोस्त यार के लेके वहीं चाटा तू, ठीक है? आया जिन घरे। अरे रानी खिसिया जिन, हम आवत बानी। रानी खिसिया जिन, आवत तोहार हम खोपड़ी में खोली थे। हाँ, ठीक बा। त्योहार के दिन का जिन का मुँह मरावत हन बाहरे, हमें तो शक लागत बा। कहूँ पड़ोसी के नहीं है, उन्हों को आदमियत नाहीं बाहरे मुँह मारत बा। हमारे बड़ी टेंशन होत है। अबे तो हम उनकर मजा लेके आवत ही। अरे बाप रे बाप, आजुक दिन ऐसे ना सोची तबे ठीक बा। चली हम तब तक पूजा पाठ का अपन हम बोल तो देहे कि हाँ आवा हम पूजा पाठ कइके बैठी है, ऐसे बोले तबे तो जल्दी अइहीं। चली हम अपन पूजा पाठ तैयारी करी। पड़ोसन तो भैया खड़े गोड़ पे धोखा दे दीन हमें, हैं? न कही आई जोन है संगे संगे, पहिले तो रटत रही नाही, चलो संगे कही जाए, चलो संगे कही जाए। माई आए न लास्ट में धोखा दीन हमें। चलो माई जी कपड़ा उपड़ा चढ़ाई दी। ला करवा चौथ माई, हमार 16 सिंगार हमेशा ऐसे बनाए रखा। अम्मा हो, ए अम्मा, ए वो बूढ़ा ना कजनी कहाँ बिजी रहत हिन, इन्हें कहत नहीं आई सरज के संगे संगे पूजे में हम जुटी रही। ए अम्मा! आवत हई। आवत ही। तोहे पूजा पाठ में आए के बतावे के चाहे का करे के है, का ना करे के है, तू तो बैठी रहा तो भीतर। इतने साल से करत हो, एको चक्कर तो पूछू ना है, आज तो पूछत हऊ। अरे संगा रहबू तो अच्छा रहा, पड़ोसन बुलाओ जरा, पड़ोसन ना आई तो का करी? ना आई तो एबरे तुम्हें पूछत हूँ। हमेशा तो पड़ोसन के साथे जात हू। अब देखा पूजा पाठ करत के लड़ा ना, हम बताई दें। ना लड़ा। कहानी करे। कहानी, हैं? भूखी हो तू? अरे तो भूखी है तो कहानी तू न करबू का? हो जा भाई हमारा। चल। वैसे तो बखूब लड़बू हमसे हचर हचर कई के। तू बाकी लगावत हू का? तू बाकी लगावत हू? बाकी लगावत हूँ। तोहसे बोलाए के हम बेकार कई देत हैं। पड़ोसन हमरे आए होते। ज्यादा बोलबू तो उठ के चली जा। अच्छा, नाही बैठी रहे। हमार फोन बजत लगत है। लगत बुढ़ऊ फोन करत है। अम्मा हो, अब पूजा पाठ कर ले, तब उठा बुढ़ऊ लगे। अब हमार तोहर बेटऊ तो नाही आई बिया। अरे तो बेटउआ आ जाए ने, तो हमार बुढ़वा दूर है ने। बहुत दूर है। चला। चला, अच्छा। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जो धावे फल पावे, दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय जगदीश हरे। एक सब यहाँ उठा के रख ला। अच्छा, यहाँ रखी? हाँ, सब उठा के रख ला। और अम्मा? एक एक इसे खोज दा अम्मन। अच्छा। हाँ। जाता नहीं अभी मैं। बस? ऐसे ना जाता है तो ऐसे करना। कैसे? फोल्ड के? अच्छा। और का करी अम्मा में? बस मनावा भगवान के। कहाँ रह गए बेटउआ? बेटउआ तो आवे न कर, आज हम अच्छा से करवा चौथ मनाई दे, और का करब? आवत होए, काम से छुट्टी मिला होए तो आवो। आवे, हर साल के नहीं है ना, इहू दइया बहुत अच्छा, पूजा करत थी भुनभुनाने। भुनभुनाने। जब देखा तब पूजो पाठ के दिन भुन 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 करे रही हैं। हे करवा चौथ माई आवे ना, रात में हम बताई। इनकर अब पूजा उजा कर लियो, उठी हम। हाँ जा, तोहे ढेर लेट होत बा, जा। ए दुल्हनिया आई गए। अरे चंदा मामा आई गए। हम तो कही तो बेटवा आई गए, जा। अरे देख के तब से व्रत व्रत तोड़ा आवत होए। के के, के के तोड़ी तोहे देख के? हम्मे का देख के तोड़बू? हाँ तो जा। हम आवत ही अंदर। हाँ जा। हाँ, आवत ही। गच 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 जब तक बैठी रही तब तक करत रही। एक त निबहरू आए ना, आए ना, अब इन्हें बताउब हम आई गएन ते। हे करवा चौथ माई, चाहे जैसे भी हैं, उन्हें हमेशा सही सलामत रखू। हम खिसियाई त का करी, कामे वो ऐसे करत हैं। का हो? ये तू? काहे, बताओ, आज पूजा के दिन मारत हू हमें? रिस जिन लगवाया तू, जाना नहीं। हे करवा माई, देखा ही नहीं। देखत ही नहीं। देखत ही। तब का हम भूसी, भूसी कहते, भूखी है, हम तड़पत है, देखा मुँहे से उल्टा सीधा नहीं करत बा। हाँ, ठीक बा, चला। चला। करे जल्दी से, तू प्यासी होबू ना। अबहीं तोहरे नजर आवत बा। आजा, चलनी धरे, अंदर किचन में लेके आवे। नाहीं लेके आए हो? नाहीं ना, का का लेके आइत रहा होता तो संगे संगे न लेके आइत। अम्मा के बोले हो तू लाई दे होती। अम्मा तोहार बड़ी सुनवैया हईन, बहुत सुनत हईन तोहार अम्मा की। अच्छा, ठीक बा, चला हम जाते हैं, लेके आवत भाई। 4 महीना में आए ना तो वो में बहस करता है, कोनो चीज मांगत ही। जल्दी आवा, सोई जिन लेके हुई। कहिया इनके बुद्धि होए माई, हैं? बताओ, आज वो टाइम पे इतना लेट करत है ना, हम काऊ कही? जो एकदम मूवी वाले हैं यहाँ। ला, पकड़ा। और कहाँ रहा इतनी देर तक? अरे नाही, वो कुछ काम रहा, दोस्त वोस्त आए रहन और कुछ लेत रही। दोस्तन के तो बियाह भा न होए, उन्हन तो होई ना दिगाड़े राड़ुआ। राड़ुआ ना है, एक ठे के चार ठे लइके भइन, एक ठे के छह ठे। हाँ, ऐसा लागत तो होई तो घर हो आवे। हमारे थोड़ा कलाकारी रहा हूँ। चला। कहाँ? पूजा करे और कहाँ? अच्छा। अब वो पानी ने पी क्या? उठावे। रुका 1 मिनट। आवा। अरे मोरी माई रे, हमरे चक्कर आवत बे एक सबेरे से हम। अच्छा, चप्पल बनाए पहने के बा ना? चला आवा। कहाँ? इहें कि थोड़ा आगे? बस यहीं आवा। अच्छा। हाँ। यार खड़ा हो बे। दियवा के लेके आए? दियवा मैं लेके आई। आउ, पड़ोसी के बुलाई ले, ले आ जल्दी से। पूजा करत बाऊ तू। अच्छा, दोनों ले आएगी, बस दियवे ले आए? दिया ले आवा यार, ले आओ जल्दी से। थरिया पकड़ा। अच्छा रुका थोड़ा, आवत भाई 1 मिनट। सही बताई हम, ये आदमी है, इस काम में नरक मचाए देगो। रुका है, तोड़ ले बरत, ओकरे बरत ना, ओकरे बात वहीं हम तोड़ी थे। जितना इंतजार करवाओ, आओ बे यार जल्दी से। आवत भाई यार। हाँ बोला, लावा दा। तोहार ना कुछ हमें मैटर सही नाहीं लागत भाई, जान लिए। दिखाओ यार चांद पहले देखी। का देखी? मन तो करत ना तोहार मारी टकले टूट जाए। मुस्कियाया जिन हमरे आगे, हम बतात ही। का तो मुस्किया जी? यार, आज एक दिन तो हमें इतना मारा था। नहीं, आज एक दिन देखा गिराया जिन। सही बताई ना, मन तो करत है कि तोहार हम टकला फकला कुल खोल खाल देई। हाँ, प्यारे से, इतना देर से हम प्यारे दिखावत है, ये ले। भूखी हम रहे, खियावत तो हैं। तो हमें क्या मांगी किया है? आए, हमें पनिया पियउबे? तोहे कबुच कबुच के बैठ गया है। पूजा पाठ कबे करे हऊ कि नाहीं करे हऊ? कइले कई घंटा के बैठी है, वहाँ तोहरो पूजा कइ देब हम। पियाए ते दे हऊ पानी पियाई के हमें। पनिया पियावा पहिले। हला ले। पी ले। अच्छा, आवा। पहिले खाबू कि पीबू? खियावा यार, नौटंकी जिन करा, हमरे एकदम ऐसे पियास लागता। पूरा ठूस ल पानी। यार, बड़ा बड़ लोटवा बा यार। इतना प्यासी रही भैया, देख ले जा। ए अम्मा, अम्मा। पकड़, हाँ, एक हटावा। थरियवा हटावा, तोहे ना हटे बिना कहा रहे। हटाई दी, नीचे रख दी का? ए बाबा। नहीं ते। सदा सुहागन रहा, दूधो ना पूतो फरत। तोहरे रहत बा त कबो न पूते फले। अच्छा, हमू गोड़ा धरे के पड़ी का? हाँ, धर। ए हे, मजाक धर, धर, धर। हट, चल। आओ, चला। एक तो पड़ोसन आज हमसे कहन क्या गुस्सान है कि उनका दुल्हा ही नहीं आओ तो ओकरे बिना। अरे जाए दे तू उनकर। अरे रानी, अरे, अरे, सुनबू? अब का, अब का, अब का घट के तोहे और पूजे के बका तोहे? तोहरे भलाई खातिर हम कहत रही। का? कुछ लाए रही तोहरे खातिर। अरे कहिए जुरा ले गए तो हमें भी न लेके आया कुछ। नहीं चाहे? दा का भी आई है। का तोहरे कुछ अटबो करे, इतना दिन बियाह होई गे, होई गे। अच्छा ला। बड्स? हाँ, बड्स। अरे मैया रे। ठीक बा? तो बड्सवा का कीपैड फोनवा में लगाउब का? अच्छा, ओमे ना लगत है का? इही बिना बोलाए रहा, हट हम जात ही। अच्छा, नाहीं, सुना, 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 एक चीज और लाए हैं। आँख बंद कर पहले। ये आँख मिचोले खेले बिना इतनी रात में रोके है? बहुत अच्छा गिफ्ट बा यार, तू देखते एकदम खुशी से उछल उछल। हाँ, चलो ठीक है, जल्दी दे। आँख खोला। आईफोन? आईफोन है, कटका सेउवा है, किडनी बेचे हैं एक ठे आपन, तब लेके आए हैं। पकड़ा तो देखी दे, हटो, हटो। अरे यार, आपन नाहीं बेचे हैं। तब के? बकरवा रहा, बकरवा किडनी बेच के आए हैं हम। बकरवा की किडनी ले ले? लेत रहा। एमे बा कि नकली है, ऐसे दिखावत है। बाटे। अच्छा, एक काम करो, 2-4 महीने कहूँ डकैती त नाहीं मारा है, चला लियाया तो ठीक बा। जा, 2-4 महीना चलाई ला, वापस दे दिया, हम चलाई लेब थोड़ा। ठेंगा देब। आईफोन का शौक हमरियो बा ना। जा, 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 जा। कम से कम एगो से तो पीछा छूटा है यार। दूसरकी वाली से अब देखे के पड़े भाई। ओके आधा घंटा बोल के आए हैं, 1-1.5 घंटा, 2 घंटा होई गे। अब वो बहुत खिसियात होए, ओसे मुसीबत से छुटकारा मिल गया तो सोचा स्वर्ग लोक में चले गए हैं भाई हम। भाई यही से कहत हैं, एक शादी कइले ठीक बा, दूसरकी शादी करबा ना भाई, जिंदगी एकदम झंड हो जात बा। चला भाई, पहले ओके देखा जाए ना तू। डार्लिंग। मैं आ गया। मैं आ गया। कहाँ रहा चंडाहू इतना देर तक तू? यार देखा, ऐसे बेइज्जती मत करे यार, चंडाहू मत बोला, जैसे बहन तोहर पति हैं। उफर पर जनती गाड़ू जानत आ, टाइम केतना होता? हाँ, टाइम हियाँ 11 बज गया है। कुल मेहररुअन जोन है ना, चाँद के देख के व्रत तोड़ के हुआँ मार लपसी पूरी हलवा जोन मन चाहे तोन खात होई, और हम तोरे चक्कर में ना एकदम झुरात ही झुरात। ये बताओ तू रहा कहाँ? कहाँ रहा? बोला, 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 बोला। का बताई तोके? तू कहा हाँ, आधा घंटा हम आ जाब, पिछला 1.5 घंटा हो गया, तू कहाँ रहा? हमें साफ साफ बतावा, नहीं तो हम मार के ना चुंडा तार फोड़ डालब हम। अच्छा, चुंडा उंडा छोड़ा, चला पूजा उजा होए। पूजा ना आए, तोहार ना चार चूल्हे के आग हम पूजा करब। आज के बाद ना हम तोहार पूजा पाठ कुछ न करब, समझे कि नहीं? नतिगाड़ू नहीं तो जब तोहरे कोनो होश चेत ख्याल ना आए ना, हमार मेहरारू मरत होए, जियत होए, कैसे होए, कैसे ना आए, तो हम का ओकरे तोहरे पर मरी जात ही। मनई सही कहे बा, मेहररुअन रही पति के लंबी उम्र हो जात तेरी की, लेकिन मनसेधुअन के तो कबो फिकरे ना, मेहरारू मर गई कि जिंदा बाटे, समझा? अगर तोहका इतना फिकर तोरे मेहरारू के होत ना नतिगाड़ू, तो तू अबला कहिया आए के होत्या। ऑफिस ऑफिस ना आज के दिन कुल बंद रहते, लेकिन ओफर पड़ जाए तोहर कजनी कौन ऑफिस है ना कि चालू है, बंदे नहीं होत। अच्छा, सुना, सुना, सुना। हाँ, सुनावा। अब यो झगड़ा करे के बा कि पूजा करे के बा? पूजा तो हमार पूजा करे के मन नहीं कहता, लेकिन आज के दिन ना तोसे हम लड़ाई नहीं चाहत रहे, सोचे रहे प्यार से हम तोहार पूजा पाठ करी। नहीं, अभी तो पूजा करत हूँ ना। चंडाहू ही खड़ा रहा, हम पूजा के थाली लेके आवत हई, यहीं तोहार पूजा पाठ कुल कर लेब। अब हम ना किताब उताब कुछ ना पढ़ब, कहानी वहानी कुछ ना कहब, बस तोहार चुंडक आरती उतार ले, तू मैं पानी पिया, हम सोई बस। ठीक है, ई खड़ा रहा, हम आवत हई। जा, जा, जल्दी जा। इन्हें का बताई भैया, दूसरे जैसे मुसीबत झेल के आवत बाई, इनके तो बुझाते नाहीं बा तनी मनी। चला भाई, आवत हैं, देखा का होत बा। आइन ना अभी तक। आइ गे स्वामी, आइ गे। अच्छा। पतिदेव, आइ गे। बैठा। तोहार आरती उतारे ना आइ गे हम, बहुत टाइम से आइ जाई थी। अच्छा, लावा इधर। हाँ, पकड़ा। अरे, पकवान कौन खूब बनाए हो तू तो। ज्यादा जिन बोला, दिमाग ना करा खराब, समझे? इधर दिखावा। कहो, ये तोरे चंदन कहाँ से लग गवा पहले से? चंदन? हाँ? अरे, वो आवत रहे रास्ता में मंदिर रहा, वो मतलब आरती उरती होत रहा, तो गए रहे प्रसाद ले, तो पंडित जी टीका लगाए दिए हैं। पंडित जी टीका लगाए दे हैं? हाँ। हम तो कहे कोनो मेहरारू से पुजवा के चला आया तू। का यार पागल, तू ऐसे बात करत हू, बतावा। चला, कैसे बात करी तू तो हमार जियरा ही जानत है। ऐ मेरे सांसों में मेरे पिया, मैंने जिया से वचन ले लिया, जन्म जन्म तक साथ रहेंगे, दुख चाहे सुख हो मिलके करेंगे। चलनी नाई लिया है। चलनी? हाँ। अब कैसे चलनी? अच्छा पकड़ा, हम लेके आवत ही तब। हाँ, जा लेके आवा। एक तो हियाँ चलने भूल जाता ही, कहूँ चलना भूल जाता ही, इनकरे चक्कर में कुल होता। ये टाइम से आई गए होते ना, तो हमारा मूड ना अपसेट ना होता, एकदम खुश मिजाज रहत। अउबा! ला, पकड़ा। हाँ, पकड़ा। इधर यहाँ के के देखत बाऊ तू? चाँद। ये चाँद दिखत बा। का तोहर माई के खाता ही चीज से? थोड़ा यार, एक कुछ बोल ले। ठीक बा। ठीक बा। होई के तहार पूजा। हाँ। अब हमें पानी पियावा। 1 मिनट रुका, सूर्य भगवान के जल देख छोड़िए तोहरे चक्कर में। अच्छा, दे दे। हाँ। सूर्य भगवान के जल दे हो कि चंदा के? अरे उहइ ना दिगाड़ू, तोरे चक्कर में कुल भुलाए जाता ही। हे चंदा मामा, गलती क्षमा करा, भूल चूक के माफ करा। हमार चंडावा मनसेधू ना इतना लेट आए, एकरे वजह से ना हमार दिमाग ना काम करता है। हम खुद ना समझ पावत कब बोले के चाही, कब ना बोले के चाही। चला ठीक बा, अब कम से कम मैं पानी पियउबा। पानी पीबू? गटई सुखा दिए, ना पियउबा का? पानी ना पियउबा तो आग पियउबा का चूल्ही के? अच्छा, ऐसे पियाई दी? ऐसे नहीं, ऐसे पियावा, ओसे अपने माई के पियाई दे। हाँ। माई के? पियउबा, कबाहत करबा? अच्छा, एके पकड़ा। हाँ। पिया। ठीक बा। हो गए? हाँ, अब पैर छुआ। पैर छुआ? पैर छुआ। यार, ऊ वाली तो हमार पैर छुए रही। के तहार पैर छुए रहा? अरे नाहीं, रास्ते में आवत रही, एक छोटी सी बच्ची रही, पैर छू के आशीर्वाद ले रही। हाँ, तो छोटी सी बच्ची छुए रही ना, तो हमार छुआ, छुआ। यार, ऐसे मत करवा यार। कहे पति देव पैर छुआ, ना तो बेलना उठाई ले। हमार पैर, पैरवा। हाँ, छुई दिए हैं, छुई ले, हाँ। सदा खुश रहा, भगवान तोहार चंदा हमेशा झरत रहाई। ठीक बा, हमारा आशीर्वाद है। यार, एक बात बताओ, अपने पति के ऐसे आशीर्वाद देत बा, लाज शरम बा कि नाहीं? हैं? पति इतना दूर से भूखा प्यासा आए बा, तू अकेले सब पानी पी ले, सब कुछ खाई ले हऊ, हमके भूख उख नाहीं लगा बा? चुप! कई ल तू चुप चुप, हम कुछ लाए रही तोहरे बदे। खात के नाम ना बोले की, हाँ? हाँ। हाँ। ठीक है बा। ठीक बा। कुछ लाए रही तोहरे बदे। काउ लाए रही, हाँ? जौन लाई हो ना द्या, गिफ्ट हो, अगर लिया हो द्या, समझा? गिफ्ट सिर्फ नाहीं ले आए हैं हम, पता बा? तो काउ लिया यहाँ? बहुत यूनिक चीज लाए हैं तोहरे खातिर। काउ लिया है स्वामी? काउ लिया यहाँ? अरे का बताई तो का ले आए हैं? काउ लिया है दा? दुई पहिया वाला लाए हैं। दुई पहिया मतलब तोरे माई के दुई पहिया बा? यार हमरे माई पे मत जा, अपन बहिनी पे जा तू। नदी का बहिनी के नाम जिन ले, हाँ। आज सड़ुआइन, आधा सड़ुआइन में आधा हक होता है ना। हाँ। अच्छा रुक, आँख बंद करा। हाँ, ठीक बा। टन टन। गाड़ी के चाबी? हाँ। अच्छा। गाड़ी के ना है, साइकिल के हो। हैं? हाँ। साइकिल के चाबी? लेडीज साइकिल लाए हैं तुहरे बदे हम। साइकिल ना, अपने my gift कर दिया बुढ़िया उ के, जाने हो जाइए अपन चलाओ की ड्यूटी करी। और एक काम करा, कपड़ा बदला फटाफट और चला खाना लगा दे, तू खाना खा, मऊ खा, चला उठा। भूख के मारा जीव जाता हूँ, नदी गड़ो में पहेलिया बुझावता। आओ वो जल्दी। रानी। हाँ। हमके बहुत जोर के भूख लगा, तनी जल्दी खियावा। हाँ, तुहिन के खियावत हम नाई खाए जाते, समझा? हाँ, खियावा, जल्दी खियावा। हाँ, ठीक बा, खियावत ही। रुका, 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 दोस्त के फोन आवत बा। 1 मिनट। हेलो। स्पीकर पे फोन रखा। स्पीकर पे? अच्छा। स्पीकर पे रखा, छोड़ा फोन। हेलो। अरे, अरे, फोन काटा, फोन काटा जल्दी से। हेलो। हेलो। हाँ, के बोलता हो? अरे, हम बोलू जी। हम अपने आदमी के लगे फोन लगाए बहनी, तू के बोलत हो? आदमी कौन तोहार आदमी? अब लगा था फोन पट्टी। अरे, मोबाइल हमारे आदमी का है। तोहरे आदमी के मोबाइल है? हाँ। पगलाए के बाटू का? हमरे मनसेधू के मोबाइल है, ठीक बा? अगर आज के बाद ये मोबाइल पे अगर कभी भी गलती से फोन कर दूँ ना, तोरे झोंटे में एको बार छोड़, कुल बरवा उचार के ना मुंडी कर डालब तोका, जानो? रानी, पहले जानल कर, रॉन्ग नंबर होई यार। नदी गाड़ू, एकर मतलब यार। तू हमरे साथे धोखा करत हा? हाँ, तबे तो हम कही कि तोहार कौन ऑफिस आए, कौन ड्यूटी आए। तू हमरे साथ इतना बड़ा धोखा करबा, हम कबो सोचे ना रहे जिंदगी में। अरे पागल, धोखा नाहीं करत बाई हम। कुत्ता, कमीना, तू हमरे साथ धोखा काहे कर, धोखा करा, धोखा अरे यार, ऐसे मत धोखा करा। बाप रे बाप। अब एक काम करा, तू ना वही सौतिनिया के लइके रहा, आज के बाद ना हम तोहार घर दुआर छोड़ छाड़ के जात ही, हम ना रहे के तोरे साथे। ऐसे मत बोला। हट, धोखेबाज, फरेबी कुत्ता, हट, ना रहे के तोरे साथे। जा, मैं